गोलुआ अबहीं तक नाई आए। हमसे कहिस कि चलो बाजार चले क है। हम खड़ी होके हियाँ अगोरित है, अबहीं देखाबै नहीं करा, कहाँ चला गए। भैया, दाल में कुछ काला है। पहले जब आवत रहनी तो ऑलरेडी खड़ा मिलत रहा, और आजकल हमही का अगोरे परत है। लागत है केहू के चक्कर में है वो, औरो केहू के। का करबे करे, जुगे जमाना ऐसन है। आजकल कई लड़कन के ऊपर बिल्कुल भरोसा नहीं करे के चाही। कहाँ रहे हो अबहीं तक? कब से हम इंतजार करित है। अरे फुलगेना, का करी, बड़ा गड़बड़ होई गया रहा आज। बड़के बप्पा के भैंस छुटाई गए और जाए के डखुराए के खेते में पहुंच गए। अब डखुराए लइके लाठी दोबे रहा बड़के बप्पा यहाँ। अब कौनो विधा दोबाई के पकड़वाई के अब इन्हें बन्हवाई तब वही लागे भागा आइत है। हम जानत रहन, जानत रहन हम कि तहार कौनो न कौनो बहाना तैयार है। अरे नाही, ऐसन कौनो बात नाही है। नाही, नाही, आजकल तू हमारी इंतजार नाही करते हो, आजकल तू गायबे रहत हो। पागल, इलेक्शन जीते के बाद के प्रचार करत है। राय दियो, हम तुसे नाही बोलब, हाँ। अरे नाही, नाही, हे फुलगेना, राम दे बताई तो माई किरिया खाए कही तो मजाक करत रहन तुसे। अब बता, तुसे ना मजाक करी तो कैसे करी? अच्छा चलो बैठो, देर होत बाटे। अरे, ई तो हम पूछे ही भुलाई गए रहन, तो स्कूटर चलाए ले जात है? नाही, बैठो, ढकेल के लेके जा। मने चला न पाई तो का करे लेके आई? अरे नाही फुलगेना, हमार कहे मतलब ना, कबो देखे नाही तुहे चलावत। करे छौ, तुहे नहीं पता है कितना पेट्रोल महंगाई गया है। हमेशा नहीं चलाई, जब कहूँ काम लागत है तब निकाली थे। हे फुलगेना हे, तो कहियो हमको सिखाई दियो ना। नाही, तू कहूँ पटक पटक दियबो, गिरा तूर उर दियबो। नाही, नाही, रामो राम बताई थे फुलगेना, नाही तूरब। अपना गिर परब एकरे नीचे, लेकिन एकरे ऊपर हम नाही गिरब। अच्छा चलो बैठो, नहीं तो बजरिया में भीड़ होई जाई और गुप्ता जी जल्दी सामान देते नहीं, कहा दूसर तो उठावत है तीसर। अरे ये बताओ फुलगेना, पकड़ के बैठी? नहीं, नहीं, पकड़ के ना बैठो, बदतमीजी नहीं, दूर होके बैठो। फुलगेना, एक ठो बात बताई तुहे। बताओ, कौन ऐसन बात है? नहीं, नहीं, रहाई दो, नहीं बताई। नहीं, बताओ कल्लू, बताओ, कौन बात है, बताओ। नहीं, रहाई दो, छोड़ो, हटाओ, तू बुरा मान जाबो। नहीं, नहीं कल्लू, हम बुरा नहीं मानो, तू बताओ कल्लू, बताओ कौन ऐसन बात रहा? नहीं, बात ये ऐसन रहा ना कि तू कबो आगरा न जायो। आ, ई काहे? नहीं, हम नहीं चाहित ना कि ताजमहल छोड़ के सब तुहे देखें। अरे कल्लू, हम कहाँ इतनी सुंदर हई? तार पापा बम बनावत है का? नहीं तो, लेकिन तू पटाखा लागत हो। अरे चुप रहो, नहीं तो कहूँ हिहियात हिहियात लेके मोटरसाइकिल ले गिर पड़ो। हमार कौन गलती जब तू ऐसे बोलता है हो? एक बात बताई, तुम्हें वहाँ हुआ चाहिए। कहाँ? हमरे दिल मा। आज मक्खन मालिश ज्यादा लगाए हो, का बात है? अरे जब फ्री में स्कूटर पे बैठे पाई तब का ही होता ना करी? गर्ज है, तारीफ तो करही पड़ी। अबे तो तू कहबो ना कि तुम्हें खातिर चांद तारा तोरी लाई। नहीं कहब। काहे? काहे कि तोहरे आगे चांद तारा सब फीका है। रह दियो कल्लू, रह दियो, बहुत होई गया, रह दियो। नहीं, नहीं, कहा तो भाई चार ठो और सुनाई, पूरी लाइन ही याद कर दिया ना तुम्हें खाती। नहीं, नहीं, रह दियो, ज्यादा मक्खन ना लगाओ, नहीं फिसल जाए पड़ी। ये बड़की जिज्जी भियली चाहत रहा, अगर कहूँ 1 किलो मिल जात तो ले लियत। पूरे बाजारी में देख ढारेन, कहूँ नाई मिला। का जमाना आई गे ललका बहिनी, गन्ना घरे घरे लेकिन भेली केहू घरे नाई। अरे दादा, पहिले के जमाना बीत गए, नाई तो गाँव महिया दुई चार कोल्हू तो लाग रहत रहा। और छोट छोट लड़िके आलू लिहे, सेम लिहे, पहुँचा रहत रहे। गन्ना चार ठो पेर के हियाँ पाग बनावे खाए का आनंद आवत रहा। राम दे दुपहरिया में भूजा और भेली और रस जो घोर के मिल जात रहा तो सब चबात रहा। राम दे ढकिया ढकिया भूजा खत्म कर दियत रहा। अरे जिज्जी, दूसरे काव कही, हम अपने कहित बाटे कि छोट भरे के रहन ना, छाता के तीली निकारी और वही में सेम गुही, आलू गुही और वही में रसरी बांध के ले जाई, कराहा में डाल देई, जहाँ पाग उठत रहे। हे जिज्जी हे, एक काम करो, जल्दी चलो ना, काहे से कलुआ के बताए नाई है कि हम बाजारे जाइत है, अउ हमें हेरते हुई। अरे दखिनहा, जब तू आवत हो तब्बे इहे कहबो कि हम बताएन नाई, हम वन्हे नाई बताएन, वन्हे नाई बताएन। हैं, जब अपने मीरा मालिक ही तो दकाई काउ परेशान होत हो। दखिनहा, उ तोहरे कलुआ हुए। कहाँ ललका जिज्जी, कहाँ? आहा, उहे फुलगेनवा के बगलिया। कलुए तो हुए। हाँ, कलुए तो हुए उ। और के हुआ दादा, ढपर ढपर ताकत है। रुकी जाए ना, हईजा धरे ना, भगवती माई लूट के लइके चली जाए। इनसे दहिजरू पुतऊ से कहे ना, तू घर कल्लू अकेल लगावत है। मम्मी के लगे चलो तो बताई। अरे मम्मी, तू कैसे चोटाई गयू? आय, हम कहाँ चोटाई गए रे? अरे मम्मी, उ ढकेलुआ कहिस ना कि तार मम्मी चोटाई गई। तुम फुलगेना से कहन कि फुलगेना अम्मा जल्दी लेके चलो, तब ये भाग के आई तो तोरे लगे। अरे हमार बच्चा, तू हमें इतना मोहात हो। मम्मी, हमहू मोहाई थो, फुलगेना मोहात ही बहुत। अब हमरे दोनों जने चाट खवाई दियो। नहीं, नहीं, चाट नहीं, फुलकियो खवाई तू, चलो।